इतना काटत हैं कुल। मिले यहाँ कीड़ा बिच्छी, घोड़ा, हाथी, बकरी, मुर्गा, मुर्गी, कीड़ा बिच्छी, कुकुरे, कुल हर चीज दवाई मिलत है। तब मैडम ना हन त के दे? पप्पा हो, कहाँ ले जाते हैं रे कुल मिला? अरे भाई, पड़वा की नाई चिल्ला जिन, ले चलत है डॉक्टरिया में। अरे बाबा रे। धीरे से, पिराए न रच कर। एकदम न पिराई बुढ़ऊ, शांत रह। अरे बचा ला। अरे कहाँ भागत है राजू? और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है। मच्छर इतना काटत हैं कुल, गर्मी के नाते स्वेटर निकाल दे। मैडम जी पता न कहाँ हैं, इतना कमात ही न कहीं एक पंखा लगवाई दी, इतना गरमत बाटे। कमात ही न, पता न कहाँ हैं, आज एक तो अइबो ना आई के पेशेंट। आई गई, आई गई, आई गई। अरे भैया, मैं सुनी था पिल्ला उल्ला के दवाई मिलत है। हाँ, बहुत अच्छा मिलत है। और मैडम कहाँ गइन, तू बैठा? मैडम अबहीं नहात खात हैं, जाना तू, नहात खात हैं, अबहीं यहाँ कोई नहा खाई थी। हमरे एक ठे पिल्ला भैया, एक महीना से ओकर पेट झरत है, दवाई नाई, सब जगह कहीं आवत है, आराम ना होत है। सुने तब हम यहीं आए हैं। एक महीना झरत है? हाँ। अउ पहिले ही आवे के चाहत रहा। ना जान रहे ना, अब जाने हैं तो आए हैं। तू तो बड़ा घामे से आवत है, चला हरिये बैठ ले, पंखा के हवा हुआ लग गया। बहुत दूर से आवत है, और जो ना पता करत करत हम आए हैं। बैठा। अरे आज मैडम ना आवत हैं, पता न कितना देर तक नहात खात हैं। हमें दवाइया के बारे में पता ना आवे इतना, कैसे हमें दवाइया देबे? ओ भैया, कैसन तू बरबरात है हो? हमरा पिल्लवा के जियरा निकल जाए, तब दवाइया मिले। दवाइया मिले यहाँ कीड़ा बिच्छी, घोड़ा, हाथी, बकरी, मुर्गा, मुर्गी, कीड़ा बिच्छी, कुकुरे, कुल हर चीज दवाई मिलत है। तब मैडम ना हन त के दे? हम ही दे। तो है जानकारी? हाँ, हउवे। द तब, हमार पिल्ला बहुत जोर बीमार बा। जात। अच्छा, पिल्लवा का का होत है? उ बहुत जोर हाँफत भैया, उ खात पियत ना, ओकर पेट एकदम झरा चला जात है। बहुत जगह दवाई कइना, ओकर आराम ना होत। हम सुने के ओमे बताए से तब हम बहुत दूर से आई है, पता करत करत तब हम यहाँ पहुँची है। चला ठीक है, हम दवाई देते हैं, ओकर पेट झरे बंदे होई, हगबई न करू तनको। जाती मेडिकलवा में दवाई लेके आवत है। चला लेके आवा, हम बहुत जगह से दवाई ले चुकी है। अब दन्ने ठिकाए जे हगबई नहीं करे, 2-3 दिन एकदम लेड़िए बनाए जाए ओकर। ठीक, लेके आवत है। अरे राजू, चुप रह। अरे भोसड़िया वाले, कहाँ लिया जाते हैं? राजू, अरे मयूर हथवा चापे जात है राजू। सही है, टंगिया धर, टंगिया धर, टंगिया धर। अब सुताओ एक साइड, ढेर चिल्लात है। चल धर। अरे बाप। कहाँ लिया, कहाँ देत हैं यार दवाइया? घरे ना देते ना, देते हैं बगीचे में दवाई। बगीचा हम देत हैं राजू, बतावे चाहे नहीं तो गाड़ी की नाई चिल्ला दे। अरे बप्पा हो, कहाँ ले जाते हैं रे कुल मिला? अरे भाई, पड़वा की नाई चिल्ला जिन, ले चलत है डॉक्टरिया में। अरे बापा रे। जानी कहाँ डॉक्टर रह गयन, कब के दवाई आने गयन, पता ना हमार पिल्ला कैसे बा, कैसे नाई बा। वो दवाइया लेवे में लेट हो गया मेडिकलवा पर से। दूरी है का तोहर मेडिकलवा? हाँ, मेडिकलवा दूर था भाई की। एकर पैसा बतावा। 100 रुपया भाई। ले, ठिकाए जाए हमार पिल्ला। एकदम ठिकाए जे, एकदम ठिकाए जे। 2-4 दिन हगबई नहीं करी। चलो ठीक है, हम लेके जाते हैं। मैडम जी की फोन लगाई, देखी कहाँ हैं। अरे, ए डॉक्टर साहब, देख रही है, लेटा। ए डॉक्टर साहब, जल्दी आ राजू। अरे, पेशेंट की तबीयत बहुत खराब बाटे। अरे राजू भाई। रुका, मैडम जी, भैया, हमको अरे राजू, चुप रहता भाई, जल्दी। अरे राजू, चुप रहता। ए भाई, बहुत मस्त तू ही डॉक्टर है? नहीं, नहीं, मैडम जी हैं। अरे, तो कहाँ है यार मैडम जी? फोन करा भाई, जल्दी करा इनका। मैडम जी, कहाँ हो? यहाँ पेशेंट हमसे समरत ना है, जल्दी आवा। कहाँ? आवा, जल्दी आवा, 5-10 मिनट बाद आवत है। जल्दी आवा। अरे राजू, तू तो एकदम हद कइ दे है, का करी? 10 मिनट बाद आवत है। का बताई, रुक जा ना, शांत रहा, शांत रहा। कहो, कब ले आ गई यार? आ गई ना, आ गई ना, आ गई ना। आ गई ना रे भाई। अरे, आ गई ना, आ गई ना, आ गई ना। अब आवा, देखा इनकर तो का बताई। एकरे का भा बाटे? भैया, नहीं, अरे, नहीं, गड़वा, गड़िया झरी से नहीं जाते। हटा, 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 हटा। अरे पप्पा, ई तो सही जगह आइए लागत रे। ओ, ये हुआ मैडम यहाँ। सही है। अरे मैडम। अब हम जी 10 दिन तक मैडम के यहाँ इलाज करवाई। अरे। मैडम जी, हमार तो ही कर दियो अब। अरे मैडम जी, ई जान तू 10 ठे कहत है। ई गए रहन समोसा है, ये बताएन कि ढेर के समोसा खाई ले रहन। जलेबियो खा रहे हैं दिन में। जलेबियो खाए रहन। अँखिए बड़की बड़की इनके वो जल्दी पानी लगा पहले। पानी लगाओ, लगाओ जल्दी। अँखिया देख तो मैडम जी, खा के पता नहीं कैसे ना सुई लिया, सुई, सुई, सुई लिया। सुई लगा, 10-12 ठे सुई लगा। सुई जी लगवा, बहुत जल्दी आने का डॉक्टर लगता है। अरे तो राजू पहले घूमा है। अरे साले का लिया मैडम जी, तनी लगाओ। लगाओ, तनी लगाओ। मैडम जी, एक सुइया लगाई दे, तू आराम हो गया, तब पानी वानी लगावा, तब सुइया लगाई दे, हाँ। अरे बाप रे, अरे मैडम, अपने दाहिने हाथे लगाओ। अरे बाप रे, कहाँ, कहाँ कहो मैडम, पढ़ ओढ़ के लिख, मतलब डिग्री उग्री लेहे हो कि अबहीं नौसिखिया है? अरे, अरे, झकास आई है, मैं का करे, बे, दुआ ले डिग्री, उधर चले। अरे मैडम जी, देखो आराम से, चला। चलो मैडम जी, जल्दी करा, शांत रहा राजू। हाँ। हमारी जिम्मेदारी ना, ठीक है? हाँ, हाँ। हाँ। धीरे से, पिराए न रच कर। एकदम ना पिराई बुढ़ऊ, शांत रह। अम्मी! अरे बचा ला! अरे कहाँ भागत है राजू, हे? पकड़ लिया, सुन एकदम भागा जिंदा, एकदम पकड़ लिया। हाँ, हाँ, ले आओ, ले आओ, ले आओ, ले आओ, ले आओ। चोर था रे! अरे पप्पा हो! अरे बाप रे! सुधा, सुधा, सुधा। पलटा। अरे, अरे, तन्ने ले ले ए भाई, बुढ़ऊ, रे। तो हमें तू आवत है मरद के ना, लेकिन जावा जिए, शांत रह। अरे बस बिटिया, बस। ए, चश्मा है, रख इनका। एकदम तू टेंशन मतलब सुई लगवाए ले बस। हमरे ज्यादा ना तू सुई। तू हमरे दवाइया अरे, हथवा छोड़ दे हमार। अरे राजू, छोड़ा, पलटा, पलटा। यही तक ही वाला। धीरे से लगा भाई, का चोक दे दो, फाट फूट गया तो। धीरे से। एकदम घबराए जिन। काहे तू भाग जात है? अरे, ई लागत हग देहन का है। एकदम बस रख, ठीक हो जाइए एकदम। हाँ? एकदम ठीक हो जाइए। चिल्ला जिन बुढ़ऊ, एकदम जिन चिल्ला। अरे शांत रह, शांत रह। ई त राजू पोंख ही नाई ने त धोतियो खराब कइने दे। शांत रह, एकदम ठीक हो जाइए। जानत का करबा? हाँ। नहीं छोड़ दा, बोतल लगाई देत है। हाँ। अब देन इनके आराम मिल जाए, अपने घरे के कोनो अगर मेहरारू उहरारू होइहैं, चाहे इनकर, चाहे तोहार, चाहे उनकर। इनका तो मर गई। कोनो बात ना, तू आपन लिया बैठा दे, अरे बाप रे, हम्मे फंसैबू का मैडम? हम, ए, जा दुनो जने के लिया के आवा भाई, अपने मेहरारू के लिया आया, कह दे धोती कपड़ा ले आई यहाँ पर, ठीक ना? हम आई। बोतल वाला लगावे के ना? बोतल लगावा ना। अरे बाप रे, ई त बुढ़वा समोसा खाए के मारे से एकदम ने नाश कइ देहेस। ए दादा, आराम बा? हाँ, अब टेंशन मत लो, तो हम ठीक कइ छोड़ा, मुर्घट्टी में ना जाए। कहो मैडम, इनकर अखिए मुनान जाए तो कुछ होई ना जाए। नहीं, आराम करत हन, आराम करे दे, बोलो बोला जी। अरे राजू, ई तो हागी ओगी ना है, का बताई हम। अच्छा, चले ना। अरे बाप रे बाप। कम से कम अबहीं त शांति से टाइम लेवइ देन, पता नहीं कब अइहें, उन्हों से फोन कइ देई तनी जल्दी हम। हेलो, हाँ, अरे हाँ, चिल्ला जिन। का? अरे, ऊ तोहार जवन आदमी हो, बकचोद हो गई, तोहार सबके सही से बताए नाहीं। आराम हो, नहीं रोवा गावा जिन, आवत जा सब जने। हाँ, लिया गया हो तो आवत जा। हाँ, साल ओल ले ले है, आवा। एक आध दिन नहीं भर्ती करी है। धोतिया मंगाए ले है, था, धोतिया, धोतिया हाँ, ठीक है, ठीक है। हाँ, धोतिया ले आया। चला, ठीक है। हाँ, रखत है, आवा। हेलो। हाँ? इधर आवा। तार बरवा कलिया इतना राज कैसे इतना, ये कौन फैशन है तोहार? ये अबे काल कटवाई का है, 2025 के आवे वाला फैशन बाटे। ये सब कटाई तबे न सब देख देख कटाए। सब लड़ियो लगाई 2025 में? और का, ऐसे, अरे फैशन चलत बाटे यार, 2020 के यहाँ काट पहिरे थे लड़की, यहाँ पहिरे थे, यहाँ कटत बाटे, हमहू अब नया फैशन निकालत अच्छा है। मैडम जी, एक बात हम पूछे क्या? बोला। हमार तो यही गाँव ना है। यही आए हैं, यही सुनी थे हम, छेड़ी बोकरी भैंसी वैसी खांसी वासी की दवाई मिलत है। मिलत, मिलत। अरे तो भाई देखा, सही से इलाज करत जाए, इनकर आदमियों को होत है कि नाहीं? अच्छी बताओ तुम, हाँ। सही से ना करत का खराब से करे है? सही ना करे तो सुतते हैं। खत्म तो ना हो गया का राजू? तेरी बहन की लग गई। अरे राजू बैठा रहते। बैठा रहते सब, हाँ। देखा इनके अंदर कितना पावर आई है, हमार सुई होई। हाँ, डॉक्टर आई सही घोड़वा वाला सुई इतना लगा दूँ का? अरे एकदम शांत रहो, 2 मिनट बाद देखो तुम पानी हो जाएगी एकदम सही से। रे, हल्ला जिन करा रे। अरे सारे के एक गदहा वाला सुई लगाए हो, तो घोड़ा वाला का करे लगाए हो? ऐसे ही लात मारे, पता चला एक आध जने के लेउ ले। नहीं, नहीं, बस ठीक है, बस फिर लगा। हम्मै का करे, हम्मै तो आज जाए का घरे, पता नहीं का। ए, आइ गई भाई, न हो सब। आवा जा, ला देख ले। का हो, आराम बा? ला देख ले बाबू, बिना बहुत छोहान रहू ने। एक लात मार दे, बाबू चला नहीं लगे। तू तो फालतू ही बोलत रहा था, बाबू हैं तो हाँ। जाए वाला है तो का करी, का कर, सो करी। चला, पहले ते रही कही देहो तो का करे यहाँ लिया के? अरे, मिट्टी पतोहिया से आई। ए! अरे राजू, अबे, नजरिया कमजोर है गई, बिटिया है, पतो तो हम पतो हुआ है। अब ये देखा इनकर दशा का बताई हम। हम तो खुदे फंसी गए हैं जाके। समझा परिवार के ना। ए, शांत रहा। अरे, पनिया चढ़ाई तो राजू रुक न जाए। सुता था, पानी चढ़ा, सुता। सुता, सुता, सुता। इस तरह ना सुती है, घर इस तरह ना सुती है। ऐसे गिरा दी रे। ऐसे सुता है। भाई, हथवा बाहरे करे। लिया है बुढ़ऊ। अरे गोड़वा कौन चढ़ियात रे? हे बा, देखा अगर मर जाए, तुरंत इनके लिए चला नदी तीरे। अरे ना मरी है यार, तो उसका काहे के इतना, मतलब, पहले से व्यवस्था बना ली। कुल व्यवस्था है एकदम। ई छिनार पतू है। अरे, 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 राजू। आज एक छिनार ले ले। ये मार मारे का ले सपाड़ी। अरे, राजू। भगाए कैमरा के सामने से। ये असला लोटी डबरी। ए, सब जने लम्बे हो जा। लम्बे हो जा, सब जने। ढकेलू। हाँ, मैडम। हाँ। जा मेडिकल पर से घोड़ा वाला सुई तीन ठो लेके आवा ना, लगा दी बुढ़वा, जाए घरे, मरे चाहे जिए, जा ठंडा से लेके आवा तो एकदम जल्दी जा, एकदम दिमाग खराब हो गया, एकदम मरीज का कहा था मैडम? कुछ ना, एकदम शांत रह जा। अच्छा, ये तो राजू का ही, इनके गड़ियन चार सुई लगत तो सही रहा, जौन गांड ऊपर नीचे कर रहा है। का फनात है राजू, आराम ना भा का? नहीं रे, आराम कहाँ बा? अरे बाप रे, का बताई, कहाँ भेजू मैडम है? सुई आने के हन, अब्बे लगा देते, आराम हो जाए, लिया के घरे अब्बे लिया के जान, सुई लगा देते, लिया के जा अपन आराम करवाए घरे। चला ठीक है, तू मोबाइल ये ज्यादा चलावत हो कैसे? पढ़े लिखे कम है का? पढ़े लिखे ज्यादा है, लेकिन मोबाइल ये ज्यादा ध्यान देत हो, इन्हें उल्टा सीधा जिन दवाई लगा कहा दे। हम कुछ न देब, एकदम शांत रह जा, एकदम उल्टा सीधा न दे। उल्टा दे तो सीधा न दे। ठीक है। अरे जी देखो तनी। अरे, यही देखत है, ये सब बेटवा पतोह हैं, खड़ा है, वहाँ लम्बे राजू बैठ जाता, घोड़ा सवार है, जैसे जनाता। ये बैठते ना है, वहाँ बैठे चाहे, हम सबके। बैठते हैं और ये इतने तो बैठते। हाँ, हे, हाँ, तोहरे पिठिया के लगा, चढ़ जाते न बेन के ऊपर, चढ़। अरे बच्ची, चढ़ बच्ची, बच्ची, चढ़। देख इनके बीमार होइ गए हैं। कहो मैडम जी, कहाँ गए? सुई आना है, तू लागत हो हाफे दिमाग का, का एकदम? ये परिवारवा में आइ के हमहू हाफे होइ जात, जल्दी बुलावा, सुई लगावा, हमहू जाए, हमें घरे जाए के लेट होता। अरे वो मनइये है ना डोली तब तै आवाज दे देना। ए ढकेलू। ए ईश्वर। ढकेलू, जल्दी आवा। आवत है मैडम जी। का भाई इतना देरी लगाई दे? ला सुइये ले। लगावा। अब भाई सुइये लागे का? तुम्हें का लागल, मजाक समझे का? चला मैडम जी लगावा। पकड़ ला भाई, अब की हिलावा जिन, हाथ गोड़ एकदम चाप के पकड़े रहा, ठीक है? धीरे से। एकदम धीरे से। मैडम। पकड़े रहा। बाबू, ये सुई मार दी। अरे, धीरे धीरे लगावा मैडम। अरे बप्पा, ऐसे भैंसी वाला के सुई लगावत रे। अरे राजू, तू कौने भैंसी से कम है? कौने डॉक्टरी सारे लइका है रोज साँझे के जलेबी खाए तो ये हाल होबे करे। हाँ, ले जलेबी उठा। खाए, अरे बाप रे। शांत रह, बाबू, लगता आज चला जाए। बाप रे। बस होई गई मैडम, कि नहीं होई गई, एक ठो बाकी है। और एक बाकी है? अरे बाकी का पूरा डॉक्टरी के इंजेक्शन हम लगाए देबू का? अरे सारे का हाथ लेके आई गए रे। मैडम जी, आराम से लगावा करू। देखा, संभार के लगाऊ, अगले बगले सुइया न टूट जाए, वहीं आराम से लगाओ। दिमाग मत पकड़े रहा जा एकदम, उनका चिल्लाए का आदत हो। अरे बाप। अब ठीक हो जाइए। अब ठीक हो जाइए? एकदम ठीक हो जाइए, लग जा घरे में। अरे बाप रे, धरा राजू, धरा, उधर से धरा, उठावा। उठावा, और ये उठावा। अरे हे। हाथ तनी पकड़ा। हाँ, बाबू तोहार है ना, ये घोड़ा के का बताई हम। अरे, दवाई ले जाते, कहाँ ले जाते? अरे, अरे, सीना दबा रे, अरे बाप, बाप, अरे बाप रे, गोड़वा कौन पटकत है? चला। अंडवा दबा लो रे। अरे राजू, बुढ़ाई बेरी का करबा बचाई के ओके? शांत रहा। अरे, अरे, बहुत दर्द है। मैडम, ये यहीं रही है का? नहीं, अपने जाओ, हमार पैसा। देखा राजू, बचाए के। ए मैडम जी, तोहसे हम यहीं कहीं जाब, हम घरवा मिल लेब तोहसे, जानू, जौन पैसा होए हमार जिम्मेदारी दे दे, ठीक ना? हाँ, ठीक। मोबाइलिया तो यहीं भुलान जाते हैं। ये हमार भाई, भाई, अपन हमार मोबाइलिया। वाले के तार में यार। चले यहीं, अरे बाप रे, चलता है राजू। भाई, ढकेलू। गजबै के हमार मोबाइल ऐसे मरीज हम पहली बार देखे। अब ऐसे मरीज अगर आ जाए तो हमें फोन मत लगाया। ठीक है। हाँ। बंद कर दे डॉक्टर ये। डॉक्टर हमार बंद ना, लेकिन ऐसे मरीज हमें ना चाहिए। हम आवत है। कैसन मैडम जी, तू इधर उधर आदम करते क्यों? फोन में बतियावत हो का? और जवन तमाशा मारो, और समझे, जितने में हो, उतने में रहा, चुन्नी बांध के खड़ा उठला लगाई। नहीं मैडम जी, तू इधर खाना खाना चाहिए, 1 बज गए। दू दाई खाना खाई चुको। अपना दहिया चार दाई चाप के ही है, हमें एको दिन सुबह से खाना ना मिले। अब एको दिन इनके किहाँ कमो छोड़ देबे, ऐसे बढ़िया नरेगा के काम बाटे, नहीं आइबे इनके किहाँ।